हमें छोड़ के ये झिनकुआ का पापा। ते ऐसे ऐसे हमार मोटकनवा त रोइबी, त हम नाई जाए पाइब सहरे कमाए। हम तो चाहत बाटी हमरे झिनकुआ का पापा, तू नहीं जा कमाए हमरे झिनकुआ का पापा। बता मोटकी, तोके त काजुए बादाम लागल, फल फ्रूट लागल खाए के, अगर ना जाब कमाए त कैसे खाबी पियबी? 10 मनई खोराकी तोके अकेले लागला, बताओ ना कमाब त खाबी कहाँ से? जा हमार झिनकुआ के पापा, तू हमार खाब पियब निहारत बाटा, सब तो सब निहारल हमार खाब पियब, तू हमार खाब पियब निहारत बाटा। का बताई हो हमरे झिनकुआ का पापा, हम तोहरे बगैर कैसे जियब हमार झिनकुआ का पापा, कैसे रतिया कटी, कैसे सबेरवा होई हमरे झिनकुआ का पापा, मत जा हमें छोड़ के सहरवा तू। ठीक हमार मोटकनवा, जब ते इतना रोवती बाटी त रहाई देत बाटी, हम जाए के रहाई दे, ना जाब। अब तो बाटी न खुश, अब होई जो खुश, अब नाई जाब तोके छोड़ के कहीं। अरे हमार बहिनी लोगन, ओतना बनवारी हमरे नौटंकियो ड्रामा नाई करे दिए। इनका कमाए जाए के मने न बा, खाली हमरे नौटंकी ड्रामा पे रुकत बाटे। आज कहियन से हम केतना प्लान बनौलियन है कमाए जाए खातिर, केतना इनके कानी में केतना बात भरलियन के माई के, इनके बहिन के बुराई कै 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 कै। इन्हें उ कसवली बहिनी लोगन कमाए जाए के, तो ये देख ले खबर हम कमाई ही ना जाबे। का करी बहिनी लोगन, अब ना रोई तबो तो हमार मरदा कहत है कि मोटकनवा हमरे गइले बड़ा खुशी बाय, रोवत उवत हइये न बाय एक्को। ना देखलू बहिनी लोगन, जब मर्दे जाए न कमाए त मेहररुआ कैसे रोवैनी, तो वह हमहू देखले रहनी, हम कहने अच्छा लेव हमहू रोई ली। त कुलिन के मर्दा चली जाए न कमाए कुल रोवैनी, लेकिन थिए देख ले हम तो झूठ मूठ करौनी तबो हमार मर्दा ना जाए कहत बाय। का बताई हो हमरे झिनकुआ का पापा। अब का भइल मोटकनवा, हम तो कहत बाटी सहरवा नाई जाब तोके छोड़ के। हाई लाई चल झोरा ओरा उठाई के घर में रख, नाई जाब सहरी। का बताई हो हमरे झिनकुआ का पापा, तोहार मजबूरिया हम समझत बाटी, नाई कमाबा त कैसे घरा परिवारवा आपन चली हो हमार झिनकुआ का पापा, तू हमसे बहुत प्यार करेल्या। लेकिन जा तू हमार झिनकुआ का पापा सहरवा कमाए, हम कैसो तैसो आपन कई के जिंदगिया काटब ये झिनकुआ का पापा। का करी हमार झिनकुआ के पापा, हमार बस चले तो तुहे कमाए जाए ही न देई कहियो, लेकिन तोहर बुढ़िया, तोहर माई जौन बाटिनी, हमार नंदिया तोहर जौन बहिनिये बाटिन, रोज तो देखा न ताना कैसे मारैनी, कमाए जाबे न करत, निकम्मा बा, आवारा बा, घरे बैठल रहला, नाई सुनैले। अउर कुल हम्मे कहिए, घरे रह के हाथी पालत बा, हाथी पालत बा, कमाए जाए के ओकर हिम्मतिया लेत हाथी कैसे पाली? तै मोटकी हमार चिंता मत कर, चिंता मत कर, जात बाटी सहरे में देखे हम एतना रुपया कमाब, हम अपने मोटकी के देखभाल नाई करे भर के बाटी। लेकिन देखा वो झिनकुआ पापा, हमरे उ बतिया याद रख ले रहा, अब की कुल हमरे खाता में पैसा लगाया, अपने माई बहन के 1 रुपया न दिया। एक एक रुपया जन कमाब मोटकनवा ने तही के भेजब हमें। अरे हमार झिनकुआ का पापा। अरे हमार मोटकनवा रे। ए दलिदरवा के नानी, भिखमंगऊ के नानी, हमरे बेटउआ के काई पकड़ के भेंटती रोवती बाटू? हम सब जनी नाई मेहरारू रहनी, हम लोग नाई अपने मर्द कमाई भेजत रहनी है, पकड़ के भेंटा रोवे बैठल बाटू। का रे बनवरिया, तै एकदम मेहरारू भइल बाटे, मेहरारू भइल बाटे, मेहरारू पकड़ के भेंट के रोवत बाटे। का बतावा बहिनी लोगन, बुढ़िया रोवहू तनकी नाई देती बाय। देखत हिया वो हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी जैसे लड़िका भइली बाटिन, बड़ू जन के कमाए नाई जाए देती बाटिन, देखा कैसे बिलुक बिलुकी रोवती बाटिन। हमन सब जन का मर्द नाई कमाए गल बाटे, या नहीं अपन मर्द नौकरी पे भेजती बाटिन सहरिया कमाए। तुहू जौन बाटू हमार ललका बहिनी, रोज बड़की जिज्जी मनावती रहनी भगवान से, हे भगवान, कब दहिजरा के पूत कब जाई बनवरिया कमाए, कब जाई, कब जाई, कब जाई, एकदम घर में से नौटंकी नरक मचाए बाय। जनबू ना ए ललका बहिनी, बड़की जिज्जी केतनी नखड़ाबाज बाटिन, बिलरियन की नहीं नखड़ा लगावैनी। देखत बाटू हमार दखिनहा जिज्जी, देखत बाटू, तनको दूनो जन की लाज लिहाज लागत बाय। छोड़ बनवरिया, छोड़, छोड़, ई का कहत बाटे, हाँ? तोरे पीछे तोर दूनो भैया हुआ खड़ी बाटिन, तोरे सामने तोर महतारी बाय, तोरे लाज नाई लागत बा? एकदम से मेहर बस्सवा होई गइल बा बनवरिया। अगर तनकी नीक मेहरारू पवले हो, तेवर काल केतना मेहर बस्सा हो जात, कहा मोटी भैंसी हाथी पवले बा, और वहू पे देखत बाटा भैया लोगन। हे बूढ़ा, तुहे पकड़ के भेंटे, तुहे पकड़ के रोवे गावे, तुहे अपन कुल दुख सुख बतावे, तबे निक बाय। ए बनवारी, ए झिनकुआ पापा, अपने माई पकड़ के भेंट लिया तो, भेंट लिया, पकड़ के रोए लिया। बुढ़ाई गइलू, अब भगवान याको पैसा के बुद्धि ज्ञान नाई दिए बाटिन, मरद मेहरारू के घर में ऐसे दरदराई घुसी अइबू, बगैर खोखा लिखा खरा ले। अरे हमार दखिनहा जिज्जी, अब्बा ते अब्बा बड़की जिज्जी हमन हुन के बोली है। कब बने से बहरवा लोटा दही पानी लइके चीनी अगोरत रहनी है, अगोरत अगोरत खड़े खड़े हमार गोड़ पिराए लगल। हम सोची का करत बा हमार बनवरिया, तनी चली बला ले आई। अब तुहे नानी नहीं त बहुत दलिदरऊ के नानी हऊ। तनी अपने मर्दे से दुख सुख बतियाई के बलियाई के ना आई। तू तो सोचती हो कितनी जल्दी जाए हमार बेटवा, कितनी जल्दी जाए, कितनी जल्दी सहरवा से नोट छाप के भेजे। अब तू कवने मोह ममता में फंसली बाटू, खाली तू नोट से मतलब बाय। बेटवा चाहे चूल्ही के भाड़ में जाता, हसे का मतलब है? हाँ, हाँ, मोटका ना नानी, ढेर बतियैबू। अब तू हमरो माई होइ गइल बाटू, हमरे बनवरियो क माई होइ गइल बाटू। ए देख लिया, हमार बनवरिया किया भर का रहल, जिया जोगाई के हम एतना बड़ा कइली है। आज हमार बेटा जब कमाए लायक होइ गइल, बियाह गौना कइ देहली, त ए देख मेहरारू अब तक कवन रोब देखावती बा हमरे ऊपर। हाँ, नहीं त मोटकनमा भाई, तहीं हमरे बनवरिया के जिया जोगाई के एतना बड़ा करे होबी। हे बूढ़ा, तू अपने मर्दे के जिया जोगाई के ओतना बड़ा कइले रहल होबू, त हमहू अपने मर्दे के जिया जोगाई के ओतना बड़ा कइली। अरे भिखमंगवा दलिदरवा का नानी, त हमसे जबान लड़इबी रे? अहे बनवरिया, अक्को दाई नाई त बोली पवत बाटे, त नाई बोलते तबे अपने मन का बहा छुट्ट होइ गइल बा, बहा फट। का बोली अम्मा, तोहार दुनो जने के तरफ हम देखबे न करब, दुनो जने अपने में निपटि ल्या, हम कवनो ओर से नाई बोलब, न मोटकनवा ओर से, न तोहरे ओर से। अपन जौन झगड़ा लड़ाई करत बा न, तौन कइ लिया। अरे हमार ललका बहिनी, देखत बाटू बड़की जिज्जी कैसे लटर लटर अपने बूढ़ा से झगड़ा करत बाटी। का करबू हमार दखिनहो जीजी, बड़की जिज्जी केहू से लजाए डेराए नी, इनके अंदर तनको लाज डेरी बा? तनी बड़ू जन बोलता डटता त लजियो डेरी रहती। का करबू ललका बहिनी, बड़की जिज्जी का बोलल, का बोलल कहि के बड़कू जन के यस बतिया नवैनी, यस उनकर मतिया भरम कइ देनी बड़कू जन के। खाली बड़किया जिज्जी के बतिया निक लगै बड़ू जन के, बड़किया जिज्जी उनकी नजर में निक लागैनी। आ का करबू, नाई देखैलू, हरदम कनवे लागल रहैनी बड़ू जन के। तोहर लोगन कइ ले आपस में झगड़ा। ए मोटकना, हम जात बाटी, चला अब हम तनी बहरवा चहुपाय आवा। का रे मोटकनमा, हमरे बेटवा के भेजत का सहरे, शुभ साधैली रोए गाय के, शुभ साधैली झगड़ा लड़ाई कइ के? हाँ, ए हमार बूढ़ा अम्मा, जानत बाटू मनई के कतो भेजत के रोए गाय के नाई भेजे के चाही, उ अशुभ होवाला। त का करबा ललकी दखिनैया, मोटी भैंस बुद्धि दिमाग का बा, हथिनंदनवा है, खाली के खइले से मतलब बा, आ घर में बगर करकच करे कउनो काम नाई कर सकती। ए दखिनैया, तनी कलुआ के बला त, कलुआ के बला, लइ जा चहुपाय आवे बनवरिया के टेसन तक के। अरे हमार झिनकुआ का पापा, आज हमार करेजवा फाटत बा, आज यह फटल करेजवा के कैसे सिए झिनकुआ का पापा? आ तोहर माई एक ठी बाटिन, दिन रात हमार करेजवा खइले रहैनी, हमारे झिनकुआ का पापा। फिर रोवलै, फिर रोवलै मोटकनवा, फिर रोवलै। ए कल्लू, कल्लू, हई दे तोर बड़ा पापा जात बाटे सहरे, तनी लइ जो टेसनवा पर ले छोड़त आ। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, आ जल्दी से बलावा कलुआ, आवा लियाइ जा बड़ू जन के। नहीं देखत बाटू ड्रामाबाज के नौटंकी ड्रामा करत करत परेशान मोटकी भैंसिया होइ जाई। हाँ ललका बहिनी, और अंदर मनस कहत होई कब जाए, कब जाए, कब जाए, हमें नौटंकी ड्रामा कैले से छुट्टी मिले। आ बड़की जिज्जी हमने छिपा पइहैं अपन नौटंकी ड्रामा? हाँ हो दखिनहो जीजी, हमने तो जानते बाटी बड़की जीजी कितनी नौटंकी ड्रामेबाज, कितनी झूठी, कितनी चोट्टिन बाटिनी। आ, ई बड़की अम्मा, बड़के पापा का होइ गइल? रोवती है एतना कारण कह के? का करबे कलुआ, आज मोटकनवा गवने जाथे, गवने, तबे रोवती है। नाही ये कलुआ, तोर बड़का पापा सहरवा जाथे न, तबे तोर बड़की अम्मा रोवती हैं, भोकरी भोकरी नाई देखत बाटे। जा ए बड़की अम्मा, हमारे जियरा एकदम से बैठाए देहले डर के मारे। हम सोची का होइ गइल हमरे बड़की अम्मा के, इतना तेज तेज कारण कह के रोवती बाए। चला ए बड़के पापा, मर्दवा सामी नहीं ते, तूहू जवन बाटा मेहरारू के चक्कर में बैठल बाटा रोवे गावे। ए कलुआ, जब तोर बियाह होइ जाई ने तब पता चली मेहरारू के चक्कर मक्कर केतना भयंकर रहाला। मेहरारू के छोड़ के सहरे नाई जाए के मन करत है। आ देखत त बाटे हमार मेहरारू मोटकनवा केतना रोवती बा हमरे सहरवा गइले पे। ओहो बड़का पापा, मर्दवा सामी नहीं ते, जब ऐसे हमार बियाह होइ जाई, हम सहरवा जाब, तैसे हमर मेहरारू रोई का? खोल लेबे गौआ में किराना दुकनिया, भले कमाबे कम हो, मगर अपन मेहरारू छोड़ के न जाबे सहरे हम हो। अरे हमार दखिनहो जीजी, हे देख ले अपने कलुआ के अब्बा से हो, कहत बा गौआ में खोल लेबे किराना दुकनिया, लेकिन कमाए ना जाई। का करबू ललका बहिनी, का करबू? अब बतावा, ई कुल देखी देखा लड़िकन के ऊपर अब असर पहुँचाला। अब बतावा, इनकर उमर रोवे गावे वाली बा? मने कि एकर मर्द नाई जात बाटे सहरी कमाए, अकठिया नहीं के नोखरे पे मर्द जात बाटे कमाए। का करबू दखिनहो जीजी, बड़ू जने भाई पहले 10 दिन सहरवा में त बिताई लेते, उन्हें काटी काटी सहरवा, भाग के फिर घरे अइहैं, रोवती गावती बाटी नौटंकीबाज, ड्रामेबाज। ए बड़े पापा, अच्छी बात ही हमार माना, जब तुह नाई बड़की अम्मा के छोड़ के जाए के मन कहत बा सहरवा, त खोली ला सब्जी के दुकान, ठेला लगावा, चला गाय गाय घूम के बेचा सब्जी, आ दिन रात रहे अपने मेहरारू के लगे। आ नहीं चले घूम मर्दा सानी, त चला, ले चली तो टेसन वाले छोड़ी आई, ए पाक करके बैठल बाटा भेटे रोवे गावे। ले जो कलुआ, ले जो, ले जो बनवरिया छोड़ के आ सहरे, नहीं त जाई ना बनवरिया, ई मेहरारू के चक्कर मक्कर में। जात बाटी त मोटकनवा, अरे हमार मोटकनवा रे। अरे हमार झिनकुआ के पापा हो। भागो ए ललका, चला तू रानी यहाँ से, कबहीं से नौटंकी ड्रामा देखत देखत जीव बियाई गेल। ए कलुआ, लइ जो अपने बड़का पापा के छोड़ के आता, तबहीं ड्रामा बंद होई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।